ऐसे गोड़ा। अरे अम्मा, बहुत नीक लागत है। हाँ। अरे, तब तो कही तोहें, समझ ना आया, हम का करी? हाँ भाभी, सोचत रहे यार, फगुआ आई गवा, बाई कुछ दिन। कौने भतार से बतलात हो, जन के खेते में फोन आ जाए, चला हम खेते में। भतारे से बतियाई था, जब फोन आ जाए, पीछे लग जात हो। का, कौन जो है खेतवा में आवे के? जब देखा तब खेत, चल खेत निकाल गोड़ा। हम ना गोड़ब। कैसे नहीं गोड़बो? चला, कैसे खेत नहीं हो, चला खेत निकाल। और हम ना करब। तो उन्होंने कह लिए हो। काई चच्चट बैठाए हो लियाई, कोनो से तनी खटवावा तब जानी। उन्होंने तोसे सुंदर है, हैं। हाँ, हमसे सुंदर है, नींद के पड़ी है इनकी। अब कहीं तक पर सही है ना, आपका तोहरे ना है, है ना? तो बुढ़ाई गऊ ना निरावा, तोहर हाथ फौरन टूट जरी गवा बाबे। चला निरावा, चला, आ खुरपी बा। हम ना निराई। चला, आ खुरपी बा। ऐसन का खेत जे निरा। चल चुपचाप मार के धनिया नोच और नोच के अज्जा खाना बनाओ। तू काहे के हमरा पीछे पड़ी रहा, तू हम काम ना कर। जे रेला, बाकी खनवा बनाबू तब खाबू कैसे? हाँ, खनवा बनाऊ, वो सब का करी हैं? उन्हें ना करी, बता दे, उन्हें दक पड़ी है, उन्होंने कुछ ना करी है। चला ही है, बैठा, हम जाते निरावे। मर जातू ना तब बूढ़ा, जब कलकन छूट जाते। का भा? कुछ ना कहे, जा कर। अरे, देखा थी का है, देखा था वो है, मंगराइल है, मंगराइल। के के मंगराइल कहा थे? अरे, जना सब्जियां सब जो करिए के हे, हे धनिया भैया। अच्छा, नोच लेते ही है, जा। हाँ, जात है ये। के खाना बनाए जी, काल बा। ए अम्मा हो, हम कहत रहे ना। हाँ। कहत रहे जौन हम फोनवा बतियात रहे ना, हाँ। उ हमरे भौजी फोन किए रही। के पसरी जात हऊ है? अरे अम्मा, शरीरिया भारी होइ गए, बैठ नाहीं पावत है। अरे देखा तो आँखी बात नाहीं, गाँव देश में मनई कुल खेते कियारी हैं। तो गाँव देश के मनई नाहीं बैठतेन का? अरे बैठन तोहरे नाहीं बैठत हैं। हाँ, हम ऐसे बैठी था, जेकर जवन चाल रहे उ चलबे करे। अच्छा, चाल सीख के आई है हमरे की। हाँ। हम कहत रहे ना, हाँ। भौजी हमार फोन करे रहीन, कहत रहीन कि फगुआ आई बा बिट्टी, चली आवा। फगुआ आई बा? हाँ। त कहाँ तू नाई नोसर हऊ जौन फगुआ देख करे जाबू? अरे वहीं जाबे तब सब ये गाले में ललका लगही, आ, ये गाले में पियरका लगही, आ, बहुत रंग ना खेले के मन करत आटे। हाँ, करवावे जाबू, हाँ। त का, नैहरे में फगुआ होली नाई खेल जाते का? नैहरे में नाई गाले में लगवा जाते है। ससुरे में मार देवर त हाँ ना लगवाई लहू है। नाई, हमार देवर कुल जरई ले आए हैं। अरे जरे लायक हो चाहे सुलगे लायक हो, एक दिन, एक दिन के निक लागी है। तोहार बेटवा तोहे नीक लागत है, हमें ना नीक लागत है, 20 दिन बताए तब। अरे तो हम गाँव के देवर कुल बुला लिया है। ए अम्मा, हमें कुछ बतावा जे ना बतावा, हमका जाए दे नैहरे, हम जा। नहीं, नहीं, तोहर नैहरे नहीं जाए बा। अरे तो पहला फगुआ हमारा है। पहला हो चाहे दूसरा हो, हमरे के नाई सहत, तो नाई जाए के बा। अब तोहरे यहाँ नाई सहत, एकर मतलब जे जवन खेला खेले रहा है, ओका तोहरे के यहाँ एक बात भुलाई जाए। अरे रतिया खेल लू है। नहीं, हम जाब, हम कुछ जानित नहीं। नहीं, नहीं जाए के बा। हम जाब, कैसे ना जाए अरे देबू? मनमानी हो जिन जाबू। काहे ना जाब अम्मा हो? नाई जाए के बा तो नाई जाए के बा। तोहसे बहस करे बेकार बाटे, हम धनियो नोचब ना तोहर खनवा ही बनाई, कुछ ना करब, जा जवन करे कैलू, जा। चला, चला, आओ से पछुआ पछुआ गोड़वा पर बांध घरा में तोहार। हाँ। चला, आओ, आओ। तो नहीं करत रहा, उतना ही तमेसे रहत ही। और एक चार चार पतोह बैठाइन, उन्हन से नाई काम करवावतीन, हमरे पीछे हरदम पड़ी रहतीन, जब देखा तब पड़ी रहतीन। ये बूढ़ा ना भाटा के सब्जी नाई खातीन ना, आज हम भाटा की सब्जी बनाई और इतना मरचन डाल देब ना, खाई याद करिहैं। तब सोचिहैं एकरे बनवही नाई आवत, एके कहबई न करब जवन हो। न खाई बताई बन का हम खियाई करे रे। ए, के कहे तोहार भाटा तोरे के? अब तू लप्पे से का पहुँची आवत हूँ? काहे ना पहुँची आए? तो तोहार जवन खाए के मन होई, वही बने, और दूसर के केहू जवन खाए, ओकर ना बने। तो हमें जा, पटरे के सब्जी बनाई दू, तू ले जा भाटा खाऊ बने के। हाँ, पटरे के सब्जी खाई आई। और के था खा बुढ़ाई दइया 12 हाथे के जीभ लपलपाता, पटरे के सब्जी खाई आई। अरे, जो 12 हाथे के ना, जब खटे आई तब आऊ तोरई है। काऊ खटे हऊ, काऊ किए हऊ? अब झेक गचर गचर जिन करा, चुपचाप मार के जा। तो हो हमसे गचर गचर जिन करा है, जौन खुरपिया ले ना जिभिया रेत लेबै, 12 हाथे के जीभ तार चली अरे जाए। तो का हमरे ना याद का देते? बोलत ना है, बोलत ना है तो ओकर फायदा उठाए चली जात हऊ। अच्छा जा, जा घरे सब्जी अथवा बनाऊ पटरे आलू का। हाँ, हम कुल बनाई, पहले बताओ मैं नैहरे जाब हम। फिर वह जिद? हम नैहरे जाब, हम फगुआ खेले जाब। नैहरे नहीं जाएगी बा। हम जाब। नहीं जाएगी बा। हम जाब। अरे मनमान जाबो। हाँ, मनमानी जाब। चलो, कैसे देखी बेटवा बात? त पठाई दू परदेस, पतोहिया अकेले रख के का करबू, केकरे संगे जाब खेले? अरे, हम बताइ दिया ना, गाँव के पाँच छह ठे देवर बोला लिया अब तोहार। हाँ, पाँच छह ठे बोला लिया वो देवर, बिहान तोहार बेटवा का, अरे, हम ना रहता तो दूसरे के लइके उड़त रहे। अरे, हम बाटी ना, कैसे कही ना? अरे, तू बाऊ खाली आज बोलत हऊ ना, जब बेटवा पा जाऊ, बेटवा के मुँह बोलबू, बेटवा वाली बात। अच्छा, जाए के ना है ना, पहला बात है ये, नहीं जाए के, जा घरे। हम घरे ना जाब। जा खाना जिन बनाओ, जा घरे। हम ना जाब, काहे का तोहार बेइज्जती होत का? गाँव देश वाले देखत हैं, बुढ़िया के पतोहिया लड़ता। अरे, ऐसे तू नारद हइये बाटू है। ऐसे चारों पतोह से नीक है, समझू? हमरे चारों से इंदक परी नाई बाटू है। तो है ही नाई नीक है उ। अरे, हम तो कलूटी हइये बा, वैसे तहूँ आऊ है। कलूटी की बात हम नाई करत है, चाल सौरे वाली बात करत है। कलूटी का भगवान सबके बनाएन का, एक किस्म, केहू करिया, केहू गोर, केहू सांवर, केहू उज्जर, कुल भगवाने बनवे वाला है। जा भैया, जा तू घरे, जा खाना जिन बनाऊ, जा खाना काहे के अघाई गए, वो हमरे पीछे जिन आवा करा। तो तोहरा नैहरे ना जाए बा, जा घरे। हम नैहरे जाब। नहीं, ना जाए बा, जा कैसे ना जाए देबू? नैहरे हम जाब। हम कहते ना जाए तो ना जाए के बा। हम जाब। हम गोड़वा तो घर में बांध देबै। एक आध दिन का ना कुछ जहर पियाई देई ना, पसर जाई। का? एकदम ऐसे। का बोलू है? का बोले हैं? हाँ। बुढ़ाई गयो, कई दिन चार कान बतौरे सुनत हूँ, का बोले हैं? अरे बुढ़ाई के का कनवा थोड़ा बुढ़ान बाटे। तो हमें अलगाई दे। अच्छा, बड़ा रुपया घमंड होई गे बा। हमें अलगाई देई, हम चाहे नैहरे रह, अलगाई देई ना, नैहरे चली जाब, चाहे एक महीना बिन जाई, चाहे एकदम से चली जाई, साल भर एक जाई। अरे तो बोले वाला त न रहे। मुँह बंद करा, गुचुर गुचुर जा घरे। ये बूढ़ा हमरे बहुत माँ बेइज्जती करा चुकी है वो। तोहार ऐसे ही बेइज्जती होए, तू ही लाए बटबई की हूँ। अच्छा, तोहरे आवत हम वही लायक होई गए। हाँ, पतोह राखे रहबू काम करवावे बिन, बेटवा पठाई देबू परदेस। अब पतोहिया चपतिन नाई? हाँ, पतोहिया चपतिन, हाँ, का चपाइन कुछ सुख होत है, आउगा? ये सुख खाली, तब के था सुख होत है। राख ले इन 12 ठे भैंस, चला उन्नो खियावा। अरे, दूधवा जो उड़े, वो दूधवा पियत हऊ, खात हऊ है। ए भैया, तू अपन दूधवा पिया, दहिवा खा, मठवा खा, ठीक बा? अउ हम जाब नैहरे, ई तोरे परपंच में हम पड़े वाली नाई है। देखी तू कैसे जात हू है। हाँ, जात। हमारा काज होत बात है, जात देखी कैसे तू जात हू। अकाज होता तबो पीछा छोड़तू नाई, पीछे पीछे चली आवत हूँ। ज्यादा ही उनकरा चलत है अब आऊ भाऊ। काऊ करी? अब ऐसे झोला झंडी उठा के नैहरे जाब, वो हमार भाई भौजाई कहीं करे, तोरे वही झगड़ा कई के आए बुढ़िया से, बड़ा नीक हमार भाई बटबई किहन, वही हाथे गोड़े लौटाई देइहैं। ई बूढ़ा के मिलावे के पड़े हमें कैसो, इनका मिलाए लेम ना, तब नैहरे जाब तो हमका बोले ओले वाला न रहे। बुढ़िया के मिलाऊ ठीक बा। जेठान माई लोग वहीं अपने अपने फैशन में चूर रही हैं, हमें छोटवार पाई के सब खटावत रही हैं। बड़ा नगद बाटे है, भगवान करे हमरे बाल के नजर न लागे है। अब देखा बाल एक आध बित्ता का देखी थे। ओ हो हो। ए अम्मा, हम जाब। केस मुंह बनाए है वो जैसे थपुआ ये से? हम जाब। कहाँ जाबू? ओही। वहाँ का हो? अपने माई के यहाँ। अरे वहाँ जाबू चिपुरवावे ललका पियर का? हाँ। नाई, नाई जाइबा। हमार सहेली कुल आवत हैं। अरे सहेली यार, शहरे के आदमी लिया क्या हो, तो आदमी नहीं है। हाँ। का बा आदमी नाई है ना, हम अकेले ना चली जाब का? अकेले जाब, वहाँ बेइज्जती करवावे का? अम्मा जाब। नाई, नाई जाइबा। हम जाब। अरे नाई जाइबा। काहे नहीं जाओ, नाई जाई चाहू, गोड़े के तब ना गोड़ा, धनिया नोचे के तब ना नोचा। जाब, जाब, कहाँ जाबू है? ललका पियर का जाबू चिपरवावे? चला, जा रे जिदिया, चला, पहले 2 दिन के साथ काम करवाए ले, तब उनके छोड़ब आज। आज तो छोड़ब ना, बिहान छोड़ब है। चली कह दे। तीजी त्योहारे सबके बहिन बिटिया जातिन फगुआ खेले। अब हमार बूढ़ा जीव के काल भई हैं, का दिन का जाबू, जाबू ऐसे पोतवावे। केस रोत हऊ है? हाँ? काऊ करब, रोइब न त। अच्छा, चला, इहे एक बिस्सा खेत बा, चला गोड़ ला, गोड़ ला, तोहाँ अब पहुँचवाई देबे। अरे अम्मा, नाई होतई ना, तब काऊ करब हम? अरे जवान, हम ई जानी थे, जवान नैहरे में ना जे की है, तो ससुरे में करे के पड़त है। वो तो सही बात है, लेकिन अब हमसे नाई होत ना। चल, चला, जल्दी चला, बिटिया के गोड़त बाटे, इहे चला, गोड़वाई ले, तो हम पहुँचवा देबे। हमसे ना होएगा। नाई उठा, चला। भाई, गोड़बो खेत है, तबे तोहाँ जाए पहुँचवाओ। जाए देबू पक्का? हाँ, पक्का। और फिर बाद में जिन कहू हम ना जाए नहीं, हम ए हलो हल ये ना कहबै। ए अम्मा, हम गलती कइ दे, जौन कहे मारब ही खुरपिया से आज भी ये करिए, सॉरी, अब ना कहब ना। का? ओमे कह दे रहे ना, खुरपिया से मारब त आज भी ये कट जाए, सॉरी। चलो, काम माफ कर दे, चला, चला, खेत गोड़ ला। संगे संगे गोड़बो? हाँ, चला। चलो। चला। अरे माई रे, उठात बैठात नाई ना। बैठात नाई हो। चला। मेरे पीछे। ए अम्मा। हला, हला कुदा। बरवा खोल ली, हम बिना वो तो ना कह पाए। चला, केहू देखात नाई ने। कैले? हाँ। अच्छा। मोबाइल यहीं धई दई। धई दे। तू ले ले। हाँ, हम लेत हई है। आगे गोड़बो, पीछे गोड़ हमरे आवत ना। ऐसे गोड़ा। अरे अम्मा, बहुत नीक लागत है। हाँ। अरे तब तो कही तो हाँ, समझ ना आवत, हम का करी है? केकर फोन आवता? देखिए। शंका करत ही हमरे ऊपर, देखा पट से फोन उठा ली। हेलो, अरे पूजा के भैया बोलत है? अच्छा, अच्छा, आवत है? चल ठीक बा, अच्छा चला हम अबहीं खेत में बाटी, चला भाई तैयार करावत है। चलो ठीक बा, बा। कब? तोहार भैया आवत है। हमार भैया आवत है? हाँ, जल्दी गोड़ा। अब हम जाब का? हाँ, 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 जल्दी गोड़ा, जल्दी। चला। ए अम्मा, जाए दे, जाए तैयार होई। जल्दी गोड़ा, हाली से इतना बात गोड़ा, हाली ले। गोड़ा का? ऐसे से गोड़ा है, ठीक है। ए अम्मा। ऐसे, ऐसे। तू नैहरे जाए नाते हमका काम करवावत हऊ। आखिर के कर, हम चली जाए तो अकेला हमें गोड़े पड़े ना। कई लेवा करा अम्मा। का बताए, उन्होंने ना करती नाई है। अम्मा, गोड़ नावा। जा रहा है दे। गोड़ नावा। जा। जाई तैयार होई? हाँ, जा तैयार हो। तब जल्दी से आऊ। हाँ, चला, हम आवत ही हैं। ठीक बन बा। के आवन टाइम लागे। ठीक बा, ठीक बा। हाँ। चला, जाए दे, खुशी होई गई बस। जाए दे। गोड़ ले है। इतना बिटिया कुल गोड़े रही है। होई गया। चला, चलिए, अच्छा।